अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अउबा ना। आज कई रोज हइगा, चिंटू के बप्पा फोनो नाई किहिन, का जानी कैसे हाल चाल बा। अगर हम न करी तो ओनहू न करिहैं, ई न कहिहैं लाओ घरे का हाल चाल लइ ली, गेदहरन के। कि तो लाओ हमही कइली फोनवा, देखी कस हाल चाल बा। और जब मनई जे रोजे करत है, अगर 2-3 दिन फोन न करे तो जीव नाई लागत। लाओ कइली हमही। आपने जिस व्यक्ति को फोन किया है, वो अभी दूसरी कॉल पर व्यस्त है, कृपया दोबारा कोशिश करें। धन्यवाद। ई भतार काटी काव कहती बाटे, किसी और से व्यस्त है, हमरे रहते केहू और से? अब इहे रिस लागत ही है, जे इनके लगे हम फोन करी, ते कहूँ और बिजी हैं, का जानी कौने भतार काटी से बतियाता है। रुक जा, एक बार फिर से मिलाई तो देखी, अबहीं ये फोन धरे कि ना धरे। और अगर आज न धरे होइहैं ना, तो फोन लाग गयो तो इनका भद्दरा उतार लियब आज हम। फिर इनका माई बहिन एको छोड़ब ना आज हम, चाहे जौन हुई जाए। आप उनको बार बार फोन करके डिस्टर्ब ना करें, 1 घंटे बाद फोन करिए, आपकी बात हो जाएगी। धन्यवाद। ई कवन भतार काटी बोलती बाई, हमरे सामने आई जाए ना तो झोटिया पकड़ के उचार के ना फेंक फेंक के मारी एका हम। बार बार डिस्टर्ब ना करें, 1 घंटे बाद ही बात हो जाएगी। कब हम बताई थे ना, बार हम 1 घंटा बाद उनसे बात करबे, अब फिर मिलाई थे। और अगर अबकी बिजी आइ गए ना तब इनके जनिए, इनके बताओ इनके। ट्रिंग, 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 ट्रिंग। Hello, hello. हाँ, बोली थे, तुका सुनात नहीं ना? हाँ, बोलो, मार कब से फोन करी हो, जानते हैं कि हम बिजी हैं, तबो मार फोन पे फोन, फोन पे फोन पंचर करी हैं। हे सुनो, ज्यादा हमसे ऐठे न, बताई दी थे। अब तू ही बताओ, तू केसे बतवात रहे हो? सही सही बताओ, बताई दी थे। तोहार दिमाग खराब है का? केसे बतियात रहेन हैं? अरे हमरे बॉस के फोन आवा रहा है, हरदम शक करत रहा थी तू, हरदम मैं। बास? ई बास के आए? और ई बास से के बात करत है? अरे भगवान, जब पढ़े लिखे होतू तब तो जानतू। काव जानो करिया अक्षर भैंस बराबर, जैसे भैंस तू है वैसे तोहार दिमागो बा भैंस से। अच्छा, ज्यादा बढ़ा ना जा, समझे नहीं? अब तू ना बोले का फायदा उठावत है बहुत अच्छे से। अब सुन लियो, अब तू जब दे बद हमरे मुँह से निकरे, अब सुनबो तू। अब जब हम कही तनी बास के आटे तो बताए ना पाऊ। अच्छा, अच्छा, नहीं। अरे, हमार डार्लिंग गुस्सा होना, अच्छा बताई थे। बास नाहीं, बॉस कहा जात है हियाँ शहर मा। जैसे कि अपने सबके हियाँ मालिक कही जात है, मालिक के फोन रहा है, उन्हीं से बतियात रहे हैं काम के सिलसिले मा। अब तू फालतू में तू हरदम शक करत रहा थी। ये बताओ, तोहरे अलावा केहू बा हमरी जिंदगी मा? जब तुहसे पीछा छूटे तबे तो केहू और के भागब पीछे। अच्छा, अच्छा, अरे तो ये से बताओ ना, तुम घुमाए फिराए के बात करे लागत हो। अच्छा, ये बतावा, कहिया अउबो तू, पहले ही बताओ। अब इतना दिन होई गए, तुम्हें अपने मेहरारू और लड़का के याद ना आवते? चिंता न करा, बस जल्दी आवा वाला है। बस जहाँ टिकट कंफर्म हो जाए तो बताई दिए तुमका। सही में चिंटू के पप्पा? अरे हम तो बहुत खुश हैं। अच्छा ये सुना ना, हमरे ताई का लेके अउबा? अच्छा एक ठे साड़ी ले आया, और जौन है गेदहरन के ताई कपड़ा उपड़ा ले आया, ठीक है, और मिठाई उठाई टाफी वाफी ले आया, और जौन है, और नहीं तो गँवा मनई पूछिहैं, ललका दखिनहा से पूछिहैं तो हम काव बताउब? तोहरे तो बेइज्जती हुए कि जौन है इनके मनसेधू कमाए गवा रहे, कुछ लेके आए नहीं। मतलब तुहका हमार मोह ममता नाई ना, बस खाली तुहका आपन कपड़ा लत्ता इहे सब चाही और गाँव भरी में बाँटो, तुहका आपन इज्जत के परी बाय। हमका न देखबू कि हाँ जौन है कौने बीच से कमात है, का पैसा बाय कि नाही बाय, इतना फरमाइश कई दिहू तू। अरे हमार चिंटू के बप्पा, कुछ समझा करा। अच्छा, अच्छा, ठीक है, समझ गए, ले आउब बस। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अउबा ना, बोला घर कहिया अउबा ना, कि बोला घर कहिया अउबा ना। हरियर भइल खेत खलिहनवा, कि बोला घर कहिया अउबा ना। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अउबा ना। पुरवा पवन मोरा जियरा जरै, पुरवा पवन मोरा जियरा जरै, घर कहिया अउबा ना, अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अउबा ना। ननदी हँस हँस झूला झूले, ननदी हँस हँस झूला झूले, वही आम की डरिया ना, रिम झिम बूंदी पड़ई अंगनवा, रिम झिम बूंदी पड़ई अंगनवा। बोला घर कहिया अउबा ना, अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अउबा ना। हमरे सजन भए परदेसी, हमरे सजन भए परदेसी, जाने कवन करनवा ना, सोचि सोचि मोरा बहे नयनवा, सोचि सोचि मोरा बहे नयनवा, बोला घर कहिया अउबा ना। अब की सावन में साजनवा, बोला घर कहिया अउबा ना। अरे, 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 हमार फुलमतिया रोउ ना, बस जैसे टिकट कंफर्म होइ जाए वैसे आई जाबे हम। चिंता काहे करत हो हमार जान, बस हम जल्दी आवे वाले हैं घरे। अच्छा ठीक है, रखी थे फोन है। और खाना वाना खायू कि नहीं? न खाए हुए तो जाओ खाए वाए लियो, आराम करो। और हमहू क देर होती बा, जाई थे ड्यूटी। अच्छा ठीक बा हमार चिंटू के बप्पा, फोन रखी थे, तू खाए वाए लिया खाना। बाय बाय।